नहीं कौन मेर बोझवा बाँधत हैं कुल, कि रहतवा तक पार नाहीं होत है। तनिका टाइट कइ दिया करा, तानी महतारिन के मराई लागत ही नास कटवन के। घिराई घिराई हुआँ तक के लइके जाई। बाप रे बाप, ये तो घास काट लाइन, रुक जाइए। कानी कौने भतार काटिन के आँखी दीदा फूटा परा रहत है दादा। दुआरा मुहारा तनिका साफ नाय रहे पावत है इन्हरे कुल के जाति। ये देखा दादा, मार दुआरा भर गंधुआई दिया है। अरे आपन गंधुआवा भतारा काटो, हमार का कत्ती गंधुआवत हियो? आपन गंधुआवा त बिलाई जाओ। हे सूर्य नारायण भगवान, सोझे फाट परो जो हमार दुआरा जो जान बुझ के गंधुआई त्यह के। बिनैना उठ के दादा हम बहारित है, तनिका लक्ष्मी माता आवे। ओ लक्ष्मी के कहे आवे कहीं, जब राजा नाहीं लागत है। हाँ? अरे देख देख के आग लागत हुई ना, काहे साफ सुथरा रहा दूसरा का घर दुआर। या जीजी, देख लियो, जान बुझ के सुनाओ ना, बताया देता ना, ना तो हम तब बुरा क्या हुआ ही ना। मने तुम्हें का हम सुनाइत है, तुम्हें का सुनाइत है कि तहार नाव लिहन, तहार गाँव लिहन, तोरा लड़कन बच्चन का नाव लिहन हम, तुम्हें का कत्ती सुनाइबे हम? अरे जब हमार दुआरवा गंधान तो हम गरियावे सरापे लगा लगायन। अब जे करे हुई त चिढ़बे हइबे करी, और जे काना रही उ कुआ जाबे करी। इनका देखो, तू ना लौटे है, हमरा दुआरा अब गलिया जाती बाहर के, त तहन एक टकारी नहीं कहे जाई था तू से हम। बता भतार काटो, कहिया हम तोहरा दुआरा पलायन गोलियावे? अरे जहिया गोलियायन हुई, वहिया सोझा भारा है पहिया सूर्य भगवान हमारा ऊपर आवत आया दिठा, हाँ। अब तू जवन गंधुआवत है जान बुझ के, तोहरा न ऊपर भारा है परी है। वाह रे जिज्जी, वाह रे जिज्जी। अरे दादा, तू भरम नाहीं जानत रहे कि वतना बेकार हुई। माँ त दुई दाना घसिया गिरा बाटे लइके आवते बोझवा खुली कवा रहा। हम नाहीं जाननी है कति तुम महना मन थकाई डारा बाऊ दादा। मैं तोहर पतैया लावत ही, तसला तसला कूड़ा में मैं निविया नीचा बहावत ही। यक्का टकारी तू से कहई गयन हम, यक्का जबान के जिज्जी अपने पतुआ कहिया रोक लियो। हाँ, जैसे कि तार पतैया दूध के धुली है, हमार बेकार ही। तो दूध के धुली नहीं तो हमार बेकार नहीं ही जिज्जी, जवन ही तवन हमरा लिए ही। वही तो उतानी हूँ, वही उतानी हूँ। अरे जो कहूँ इज्जतिया हुआ तनिका भर, तब ना जानी का करती हूँ। ई तब कहा कि दुई कवर भारू है, तभी तोहर गुमान है। तू देखे आयु जिज्जी कि हमार दुई कवर भारू है, हैं? तू कवन मुँह लइके कहत हियो हम्मे? अरे तहार भारू है, तोरा पूते बिटिया भारू है, जानी? तोहरा कोनो दूध के धोई नहीं, 24 घंटा कच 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 लगाए रहा थी। तोहे बड़ा गुमान है पतोहिया पपनिया। हाँ, इनी बड़की गुमान करे। अरे जब इज्जतिया कर चारों दिन, तब पता नहीं का तब बदरम चकती लगौतीन। ई तो कहा बिहौते थौती भागी गई न, हाँ। कई जानी धारा के भागी गई नहीं है। तो कवन मुँह लइके कहत है? तोर नहीं भाग गए रही। अबहीं तक करवची नहीं हो बनावे खवावे कहिया। ई का होत है अम्मा? बिन नहीं ना उठ के तोरे सब कच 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 करे लागत हियो। हे आई नहीं मैं बहिनी, आई नहीं। अरे हम्मे दलिद्दर बनावे आई नहीं। बिन नहीं ना उठ के दुआरा पर झाड़ू पोछा हम करी। हम आइनी झउआ भर घास बहाई गइनी, आ जब बोली त बड़ा मक मक लागत है इनके। हाँ, आइ गइन मारा नियारा करे, अम्मक बहुरिया, अम्मक बहुरिया आइ गइन मारा नियारा करे। आइ गइन फैसला करे भाई जज साहेब। अरे बड़की अम्मा, त जब गिरिन गवा रहा दुआरवा पइहाँ, त एतना अम्मा चरचराए क मन जरूरत रहा। अरे बहार पोती बहारती न त हमहिन का गोहराइ देती बहार देतन हम। अबहीं तक के कहाँ रही तब? अबहीं तक कहाँ रही जजाई? अबहीं तक कहाँ रही? आ गई बूढ़ा वाली करे। काहे ना करे? तोहार अगवा कही त पिछवा हमार ना करी? तू जबरा पतुआ हुआ, हम निबरा पतुआ हुई। अरे जीजी, जब गिर गवा रहा, त तू ही नहीं होती बाहर देती हो। जब जानत हो कि सबे काम में बूते में बाझा है, ये में कोनो बाजे जरूरत नहीं है तोहरे सबका जानियो, लेकिन ई काम मुँह का जुआ दियो तोहरे सब है, न मर्द के डर, न पूत के डर तू है सबका। हाँ, जैसे कि तू बड़ा धीरा गंभीर आई हो ना, जब आता सब भागी ना होते तो और सिंदूर साह रहती हो। का रे है? का या भागिन अपने नैहरा, नैहरा भागिन, तोहरा घर तो गइन नहीं रहा। अब कवन मुँह लइका तू बोली मात है रे? लागत है कि सब साल के अम्मा हम मुड़ी खोल बकर बकर भागी रहती ही चारों जगह। इन्हों बोले बिना मरा आइन ही। अब नुकुस यान रहता तब यान नुकुस ना निकारा, बताया दीत है, हाँ। हम तोहरा नियत पर्दा मा ना राख पाइबै कि चौबीसों घंटा में चौपरताई के राखी। का रखबो तू ने, जब वो रहबै ना करिहैं तब, जब वो रहबै ना करिहैं तो का रखबो? या देख लियो, हमरा पतोह देख लियो, या कघरे मुड़ा पैसे उतरत नाहीं है, साड़ी के उतरत हुए। एक तोहरा हुआ देख लियो, तोहरा बूढ़ा बन के आया ही बाजई। तोहार काहे फाटत है बड़की अम्मा कपार? नाई ओढ़ावत हमार बूढ़ा, नाई ओढ़ावती नी, पहिनावत खवावत हमार बूढ़ा हिन, और लिए दियत हमार बूढ़ा हिन, तोहार काहे छाती फाटत है? हैं? पड़ोसियन का कुछ ज्यादा देख के जरे लागत हिन। तुअर फाटे रे, तोरा खानदान का फाटे कपार रे, हमार का कत्ती फाटे? ए अम्मा, अच्छा चलो, ये मेरे के मुँह नहीं लगा जात है, जानी? ये सब बहुत बंजारा है, ये सब काहे माने वाली नहीं है। दा गंधौरी, तै बंजारा नहीं है, हम सब बंजारा हैं। देख ले जीजी, हमार रिस बहुत तेज लागत है, अब बताए देते हैं, पानी बहुत सर से ऊपर जा चुका है, जब हमारा रिस लाग जाए तो हम बर्दाश्त नहीं कर पाइत है। तो तू नहीं कर पाती तो हमहू नहीं कर पाइत है। आइनी बाजा, आइनी हमसे आई। आज अब बोला लाग भगवान के हम आते, तो अब लिख हमें जिया ना दियाती हो। ई तो का भगवान कुलवरिया से तहारू करिया है। कौना पूत पतोह लायक होते, तो याव पग बदरन चकती लगावती हो। या तहार तो है, तहार तो है, चार चार जने एक जने कामिया ना आवते है। इन्हें छोटका चाहे जमाना हुआ है, इन्हें जाइए तो देखा बैला का क्या कामिया, आज भला हमार लगा तो बात या कुल मिला। वाह घमंडवा, वाह घमंडवा, देखो दई वहार करिहा तो या घमंडवा कई। अच्छा ये अम्मा, चलती कि ना चलती भाई? ले जाओ, ले जाओ, ले जाओ, अबरी में लुकवाए जाओ अम्मा कहीं, ले जाओ। हाँ तो तोहरे ने छूट नहीं दिया है हम सब ये कि बाजा जाए का, खड़ी तो ही ना दे, एक टोकरी नहीं बोल पाते हैं। अम्मा को अबरी में लुकवावे ना जाती ना अम्मा, अपना ही जाती, तेरे मुँह लागा नहीं जाती ना अम्मा। चलो अच्छा, बाजा लड़ा नहीं है मेरे का। पैसा घमंड देखावत हिन। का बनवाए लिहिनी घर तनिका भर, जिए ना दे है केहू कहीं है। चला बच्चा, अब तनिका मुड़वा से ओढ़ लेते तो कने बिया जाना है जात। चल मने बीच में नकुना कटाई लिया थी तू। का करी अम्मा? चल, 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 चल करे लगी, हमार दिमगवा नहीं फुराई, इसकी बढ़ी आई हम। तो अगुवाई दिहन आज कस कहे हम। नहीं, नहीं करे, बड़ी मन बढ़ाई नहीं सब है। चलो अंदर चलो।